दादी हो, ए दादी, उठा, चला खनवा खाए ला। दादी, ए दादी। आज हम उठब ना, आज ऐसे लेटी रहब। कलुआ बुलावत है, बुलावे दे, हम केहू के बात ना सुनब। ए कलुआ, का भय? बुलाई के लाव अपने दादी का, खनवा परोसे हई। ए बड़की अम्मा, हम दादी का बुलावत हई, ये उठत ना है, पता ना मर गई का हमार दादी। का रे दहिजरा पुतवा, ई का कहत है? दादी मर गई न? अब्बे आवत है, तुमका बताए थे, जौन इतना अशुभ बात बोलत हो ना। कलुआ रे, लड़कई बुद्धई हमेशा ना चलावे के चाही, ऐसे हमेशा ना चली। अबहीं तो हमार मोटकी पतोहिया कहत बा, देखा तीनों मिला जब इकट्ठा होथिन तब का कहथिन। ललकी दखिनही, ए ललकी दखिनही, तनी देखो तो तनी, बूढ़ा सही में मर गइन का? कलुआ कहत बाय। बूढ़ा के तो सही सांस डेकार अउतै ना बाय, लागत बाय बूढ़ा सही में चली गइन का? हे जिज्जी, हम्मे लागत बा बूढ़ा सही में चली गइन का ऊपर। अरे जिज्जी, सही भय चली गइन, जनतिउ नाय। जौन सोना चांदी रखे हैं ना, अबहिन इनके बिटियो के पता ना बाय। चला हमहू तुहू निकाल के धइ लिहा जाए, तब इनके बिटिया के खबर दिहा जाए। हे ललकी भतार काटी, ते काहे ऐसे कहत है? ते धन के पीछे है रे? देखते ना बूढ़ा मर गइन, और तोका धने धने पड़ी बाय। अपने मोटकी पतोहिया के बहुत जिद करत रहिन, लेकिन देखा कैसे कुल का डांटत बाय। अरे हमार दादी हो, तू हमका छोड़ के चली गई। अरे हमार दादी, हमका के लइके चली बजरिया? अरे हमार दादी। चुप, चुप रहे कलुआ, जौन चिल्लात है, हाँ? अरे हमार दादी, हमें बजरिया लइके जात रहीन, समोसा चाट खिवावत रहीन, अब ऊपर चली गईन, के खवाई अब हमार दादी? अरे हमार दादी हो। ए मोरी अम्मा हो, तू हमरे सबका छोड़ के चली गयू। दुआरवा पे बैठी रहत रह्यू, अरे मोरी अम्मा, कुकुरन का भगावत रह्यू हो हमार अम्मा। अरे मोरी जिज्जी हो, अब का करबू? अब तो अम्मा हमरे सबका छोड़ के चली गईन। अब तो का होई, हमरे सबके छोड़ के नैहर मा चली जात रहेन दीदी हो। अरे मोरी अम्मा, अरे मोरी अम्मा, हमरे सबका छोड़ के चली गयू मोरी अम्मा, मोरी अम्मा। अरे हमरे कलुआ का के देखी अम्मा, हमरे कलुआ का डंडवा लइके के दौड़ाई अम्मा? कलुआ हमार बहुत परेशान करत रहा तुहें हमार अम्मा। अब तो तू कुल जिम्मेदरिया हमरे सबके ऊपरा छोड़े हुए अम्मा। अरे मोरी अम्मा। अरे हे बड़की अम्मा, देखी दादी के थैली में पैसा वैसा रखे हैं कि नाय? अगर रखे हुए तो जाई चुराई ले। चुप रहो कलुआ, बस सब सुनिहे का कहिए, गाँव मोहल्ला वाले सुनिहे तो। ए जिज्जी, अम्मा जौन रखे हैं सोनवा चनिया, चला उठा के लाए कहीं धई लिहा जाए, लुकवाई दिहा जाए, जानो बदियम अपने सबन बांट लिहा जाए मिल बांट के। ए भतार काटी, तोका हम काव कही? तुन्हन का तो हम केतना समझाई, तुन्हन तो वही सोनवा चांदी के पीछे परा हया। अरे धरा रहाई द्या ना। ए जिज्जी, ललकी सही कहत बाय ना, चला देख लिहा जाए कि काव बाय, काव ना बाय, कहाँ रखे हैं बूढ़ी, नाहीं त जानत हो, जब इनके बिटिया आई तो उहो कही कि हमें यही में जौन हमरा हिस्सा बाय, हमहू के चाही, उहो बंटवाई लेई। हम तो सोचे रहे कि कलुआ के बियाह शादी होई तो बूढ़ा वही में कुछ दे वही देहैं बनवाए के, लेकिन पहले में बूढ़ा चल बसिन, अब काव देहैं। हाँ रे ललकिया दखनाही, चला देख लिहा जाए, बूढ़ा जौन रखे हैं, वोका कहूँ ठिकाने से धई दिहिन जाए, नाहीं त बिटिया अइबे करी, जानत हो, बंटवाए लेई वही में। देखत हयू भैया बहिनी, ऐसन रोवाई रोवत रहिन कि जैसे लागत रहा कि हमहिन का मुहात हिन, लेकिन सब हम्मे का मुहात हिन, वो हमरे धना के साथी हइन, हम सब हम्मे थोड़ा मुहात हिन। धने धने देखत है, बिना तो सब कोई मरी बा, एकदम धने बिना जेरा जात बा। आई कितनी जल्दी बा कि बूढ़ा मर गइन, कितनी जल्दी पाए जाए धन फुलवा जेवरवा कुल चीजिया। देखत है कैसे तीनों एक होई गइन, ऐसन रोवत रही कारण कई के, जैसे लागत है कि सही मर गए हम। अरे मरी वरी ना है, इनके सबन का ऐसे करे रहे ना, कारण जब जइहे तब बताइब। इनके सब ऐसे करे रहे कारण, इनके सबका अब बताई थे हम। ठीक बा, तब जितना जेवरिया रखे हैं, ओका देख के धय दिहिन जाए, तब उनके सबन का फोन कइके बुलावा जाए। अब भाई, एनहू के माई मर गए हैं, तो अइहें तो।